तुहका कवन तकलीफ है भाई? हमें है तकलीफ। तू बतवाओ यार, यहाँ लगाओ। का बतवाई? बताओ कवन तकलीफ है, इन्हें पूछो। कवन तकलीफ है दीदी तुहका? तोहईं कहेन कि चली आओ बहिनी, यहाँ रह जाओ। तो हियाँ रह जाओ, कौन अब तो हमार मूड़ काट लिहो। हाँ बहिनी। हाँ दीदी। खाना वाना खायो? खाना वाना नाई खाए है। ये का है? कुछ हइये नाई है साग सब्जी। कुछ हइये नाई है? न दलिये है, न मसलवा है। तब कहा तो तहरे जीजा का पठाई दी सामान वामान लइके। का जीजा क पठाई देबू दीदी रोज रोज, नाई नीक लागत। नाई नीक लागत है। अच्छा, तब उन्हें ना भेजी, तब चली आओ, जब तक जियरा कही, जब तक रहे। तोहरे खिया? हाँ, हमरे ही खिया। हमरो मना कहत है कि चली आई, जियरा वरा ऐसा ऊब गा है। तो वह तो कही था, कुछ लेबो ना करबो, तो वहाँ से चली आओ, यहाँ ही रहो। हम बहुत परेशान हैं दीदी। का होइ गया बहिनी? जानत हियो, कुल लड़कवा यहीं आए के संझा के और बैठी हैं, और जब भगाओ ना, तब तो कुल उल्टा सीधा कहत हैं। अरे तो कुल अपने अपने मोहारा म नाहीं बैठ पावत है, कौनो जरूरी है कि कोई घरे ना रहे तो चले वहाँ बैठे? चार पाँच मिला बटुरत ही नहीं संझा जूनी। गरियाई भगाई दिया करो, कोई ना बैठे दिया करो। गरियाई तो है, लेकिन तब उल्टा सीधा कुल बोल के चला जात हैं। तब उठाए पैना जड़ नाहीं पावत हियो। तीन चार मिला रहत हैं, डर लागत है कि नाही। अच्छा ठीक है, कौनो बात ना है, डराओ वराओ ना, हम भेज देबे और जइहे ले अइहे, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है, तब रखी था। हाँ, ठीक। जौन यार वाऊ वाला खेतवा लिए गए रहा दक्षिण, हाँ। ओमन नुकसान लाग गा। यार, तुमसे हम कहत रहन कि ना लियो, खेत सही ना आए। अब वो बंजर है, फसलिए ना होत है, इसना नुकसान लाग गा। अब नुकसान लाग गा, कहूँ गरहा खेरो फट दे, ओका दिया जाए बेच। हम तो कहते पांड़े गौवा ना, 3.5 बीघा है। और रेटवो बैठ जाए बढ़िया, काहे कि उन्हें पैसा जरूरत। तो उनके रेटवा बैठे तो बैठी न जाई। उन्हें पैसा के जरूरत तो है, ठीक है, जौन दे देबो आम घास जौन में रख ले। हाँ, बिटिया के बियाह ठाने है। तब देख लिया जाते है, और का, मन बिज्जा बैठे तो ले लिया जाए। हाँ, हाँ, सही बात। ए। तू कहाँ रही भाई? अरे, हमार ना काम रहा। बैठ जाओ, बैठ जाओ। यहीं बैठ जाओ, अब वहाँ जाबो दूर पाकिस्तान। पाकिस्तान ना जावे, कहत रहन बात ई है। हाँ। कि लगाए रही खुशबू फोन। हाँ। तो कहत रही कुछ खाए पिए खाए ना आए, ठीक है? हाँ। तो जाओ ले आओ। उनके खाए पिए के ना आए कुछ तो भाई हियाँ से भेज दियो ना। नहीं, कहत रही कि का बोला चार ठो लोग खावत हैं, बैठत हैं। हाँ। और कुछ बोलत ही तो उल्टा पुल्टा बोल देते हैं, ठीक है? अच्छा। हाँ, बाप महतारी ना है तो जान ले हम सब बाप महतारी हैं। अच्छा, वो तो बात तोहार सही है, लेकिन हम जात रहन थोड़ा जमीन देखे एक जगह, ठीक है, खरीदे के। जमीन देखे? हाँ, तो टाइम अबही ना है भैया मेरे पास। तो एक काम करो बाबूलाल। हाँ। तू जा जमीनिया देख लियो, हम चला जाए ले आई, कौन दिक्कत है? कि नहीं भाभी? नहीं भैया, आपन जइहो तो कुछ बात दूसर है, वैसे दूसरे नाहीं भेजे के जात है। एक काम करो, तू जाओ घरे, हम अब्बे बताई थे, ठीक है? ठीक है, निकल चला जाए, ले आए। हम अगर ना आए गए लावे तो फोन कइ दियो, कह दियो रास्ता जानत ही, टैक्सी पकड़ लिए, चलिए यहाँ, रुपया पैसा ना होई तो मोबाइल में उनके हम डाल दिया। अरे नाही दादा, सयान बिटिया कहाँ तो छोड़ दिया पाओ। ठीक है, जाओ तू देवी जी, अब हमें फुर्सत मिली तो हम जाब ले आए, जाओ। ठीक। हाँ, जाओ। देखो तो यह मेहरारू कहू यार। अरे कुल बात छोड़ो यार, ये बताओ। हाँ। भौजाई के यहाँ हमरे ऊपर भरोसा ना है का? यार भौजाई के यहाँ भरोसा ना है, आखिर तू काहे इतना लबलबान है भाई? अरे नाही, हम कहा कि जैसे वो वाला तू ही जाके देख लेते हो। हाँ। हम जाए ले आए तो दोनों का मुँह हुई जात। बात तोहार सही है। अब तोहरे इतना हम थोड़ी बतवाए पाई थे जगह जमीन के बारे में। नाय बतवाए पाए भैया, तो देखो हम तोहरे बारे में अच्छी तरीका से जानित है। ठीक है, तू हो तनी भर कुछ पैसा। अरे यार तू। और साली हमार ही सयान। और मेहरारू के हमरे वह डर लागत है भाई, जैसे जानत है तोहरो शादी ब्याह नाय भवा है, तो वह सोचत ही कि भाई आदमी का कह सकत है। बे, गलत समझा तो चलो ठीक है, तो आप मिलो बे आए के संझा का। अब जाई वका पहले हम ले आई। जाओ ले आओ तो भाई, तब संझक चला जाए, हाँ? हाँ, संझक चलो। ठीक। अगर फोन करिहैं तो बतायो। उतरो। चलो अंदर वहीं दीदी तो हाथ। नमस्ते दीदी। नमस्ते दीदी। का भा, तबीयत खराब है? नहीं, ऐसे होते। बयार चलत है ऐसे भाई, तो बढ़िया लागत होए हवा हवा ना। और सब बढ़िया है तो? हाँ, ठीक है। अरे बैठिन जाओ दादा, काहे उठ परी? जाए पानी वानी लाई पी। जाओ ले। इतना घाम रहा। जाओ, जाओ। अरे राम हो। का भा जीजा? दिना भर काम वाम करो तो थका रहो ना, तो दिक्कत होत है थोड़ा। हाँ, हाँ, कमो तो ज्यादा रहत है। तब अब्बे हम पानी मांग लीत ना, तो अब्बे वह पानी लावे जाती, उठाए के अब्बे लोटा थारी सब पटक देती जुड़ते भड़ाक से। इतना तो बेकार नाहीं दीदी। अच्छा ठीक है, मजे मजे रहबो तब जान जाबो। ठीक है, परेशान ना हो। अरे, 4 साल होइ गए तोहरे घरा, ओकरे पहले हमरे घरा रहत रही। वो तो बतिया सही है, लेकिन ये बताओ मैं, तो साड़ी वाड़ी पहने लागी, हमान तो भाई और नीक लागत है। अरे, ऐसे पहिर ली था, मन कहत है कहियो कहियो। यही से गाँव के लड़कवा यही से पीछे परा रहत हैं। अरे जीजा, तू मजाक ना करो, मजाक करी थे? तब काऊ? अरे अच्छा भाई, कौनो बात ना। हाँ, अब ढेर कुल्ला साड़ी रखा रहा। हाँ। तो हम कहन लाओ पहिरबे करी मजे मजे। नहीं, ठीक किहू, सड़िया में नीको लागत। हाँ। हाँ। चली जाओ ना, हो अंदर वही पी लियो, वही पनिया ना, ना वो लेके आई हैं, अब जान लो, बीरबल के खिचड़ी कह दे। ठीक है, जाए था और का। हाँ, जाओ। बेगो ले जाई? हाँ, लिहा जाओ भाई। दीदी। काय बहिनी? केकर बगिया हुआ है? अरे, वो प्रधान के बगियवा हुआ है। बहुत आम फरा है। आम तो फरे हैं। बहिनी कहाँ गई बा? अरे, गए न उधर बाहर भीतर। और ये क्या हुआ? हमार बहिनिया ना हुआ छोटके। ज्यादा दिन हो गया, देखे नाई है। और जाओ काकी, आवा जावा करत रही, बताना नाई रहत रही कि 5-6 दिन रहे। अब बहिनी शादी ब्याह होइ गया है इनके? अरे काकी, अभी शादी ब्याह नाई भई। हाँ, कवारी नहीं है अभी। कवारी। इधर ही आओ तो तनी एक बात पूछे के तुमसे। कौन बात? यही कही थे, ज्यादा दिन अपने घरे नाई रखा जात है, कवारी बिटियन के यहाँ। काकी, काव बताई, अम्मा पप्पा हइये ना है, तो हमरे लगा तो रहबे करी अब। दुल्हन जब सब कुछ तोहन का देखभाल करे के जैसे, तब कहूँ देख के कह दियो, ज्यादा टाइम ना लगाओ, शादी ब्याह कर दो अपने घरे द्वारे भी। दीदी, का बतुआत हो इतनी देर से? चलो। अरे ना बहिनी, कुछ नहीं बतुआए थे, ऐसे मिल गई रही। तो ठीक है बच्चा, जाए थे हम खेते को, बाद में बतुआई थे। ठीक है, कहियो दूसरे रोज। बैठ जाए आराम से। ये के हो दादा? के हुए? के हो तू? मने नाई पहचानत हो मैं? हम तोहका नाई पहचानित, हमरे जीजा ना है ना, अब्बे बाद में यहाँ तब आयो घरे हमरे। अरे तो हमहू जीजे हुई। तू जीजा हो? हाँ। कबाड़ी अस लागत है, जीजा हुआ आए हैं बनाए। कबाड़ी अस लागत भले है, लेकिन पैसवा ज्यादा कमाई थे भाई, जैसे खेत वेत खरीदा जात है ना, तहार नाही जीजा। तो हम गांव भरे के जीजा ना बनाए पाइब, ठीक है? अब यहाँ से जाओ, जब वो अइहैं तब आयो। अरे वो हमरे सथवा कमवा करत है भाई, अभी अंगोछवा रखे हैं कि घाम वाम ना लागे, दोपहरियो में चले के पड़त है। तब ना ही घरे जाओ। अरे कहाँ जाई, तू काहे परेशान हो? काहे परेशान ही? और छुआओ वाओ ना, ठीक है? खायू खाना वाना? तुमसे कौन मतलब है? पूछ बैठन, मतलब का हो? दिमाग ना खराब करो, नहीं तो दीदी के अपने गोहराई। तार दिमाग खराब हो जात? हाँ, हमार दिमाग खराब हो जात है। बहुत नाजुक दिमाग है। तुरंत चला जाओ, नहीं तो बे चप्पलवा धरा है ना सामने, ये चप्पल, दो चार चप्पल धई दिया। ना चीन ना पहचान ही आए हैं वो। कहाँ धई देबो? मुँहा पे तोहरे। ऐसे धई देबो। काऊ खायू ना? नहीं जाब हियाँ से। अरे, तहार कुछ लिहा ली था? हाँ, हमार कुछ लिहे लिया था। हवा लागत है, थोड़े आराम कर। हे, देखो, ई तो जैसे पागल है, दिमागवे नहीं बाटे। पागल अब वागल। उल्टे दिया खटियो नहीं, चला जाओ। जो अपने दीदी गोहराई थे, "हे दीदी, यह देखो, आए बाटे, जैसे हुआँ बहलवे कचुआए रहत रहे, जैसे हियो कचुआए हैं।" दीदी, हम न छुआ करो। दीदी, हाँ। उदी ना गोहराओ भाई, अब चला जाई थे, परेशान ना हो। तो जाओ, ही लागे जाओ। जाओ, नहीं तो आवत हुई है घर में से, सोई रही। यही लागे जाए के परी? हाँ, यही लागे जाए के परी। नंबर वंबर चलावत खूब फोन वोन? नंबर लेबो, अभी नंबर लेबो। हाँ। फोनवा पर फोर वोर दिया, नहीं चला जाओ यहाँ से। फोनवा फोर दिया, बतावत। दाची दुआर के चल दी हैं। जब बताए थे कि जीजा ना है, तब वो ही लौरियान है। काहे इतना भड़कत ही? तुहू कुंवारी, हमहू कुंवारा। अब रुक जाओ, लई लियो तब पे। है नहीं बब्बा। नहीं रुको तो नहीं कह। जौने मारा हम हियाँ भाग का आए, हियाँ उहे हाल है। अब कहाँ चली जाई? अरे राम हो, प्यास लाग गई। कहाँ गए हो? तै हियाँ आओ तो। अरे राम। का हुआ, चिल्लात हो? तो भाई, एक गिलास पानी ले आओ तो। हम पानी वानी ना लेके अइबे, ठीक है? ई का है? हम ना लेबे, जाओ पी लियो। जाए पी ली? हाँ। अरे भाई, अब तोहार राज चलता है। जाओ देवी जी, जाइत है, हम भर के पी लेबे। ठीक है, जाई। बैठा रहो, हम लेके आई पानी। लेके आवत ही हो? हाँ। जा, जा, जाओ ले आओ। मेहरुआ ढेर तो शरीर मोहात ही हमें भाई। हेलो जीजा। लाओ भाई, लाओ। अरे, कहूँ चलबो घूमे उमे? चलो घुमा लाओ जीजा, बहुत दिन होइ गए नाई गयन। तो हम तो कहते कि ना होए, चलो बगिया घुमाए लाई। चलो। प्रधान का बगिया बहुत हाई फाई है। चलो हुआँ घुमाए लाओ। गए रहन लेकिन हुआँ तक नाई गए रहन बगिया तक। हाँ। हाँ, और चलो आम वाम फरा होई तो दू ठो तोड़ लिए। चलो, चलो, पानी रस्ता में पिया करब, चलो। चलो। जीजा। हाँ? लागत है में खाली अमवे के पेड़ लाग है। आमे के पेड़ खाली ना आए है भाई। हाँ। ये तो खाली अमवा वाला बहरवा देखात है। अच्छा। वाह, हुआँ देखो, उज्जर उज्जर घेरा देखात है। हाँ, हाँ। वमहन सम्मा लीची उची बैठावा है। अच्छा। हाँ, चलो। चलो। बहुत जबरदस्त हुआँ ना जाए। भैया, कहाँ दुल्हन के लिए अपने घुमावत हो? अरे काकी, तोहार दिमाग खराब है, दुल्हन हमरे हुए कि सारी हुए हमरे? हाँ, ना चिन्ह भैया। जोड़िया लेकिन बहुत अच्छा लागत है भैया, भले ही तार मलकिन ना हो, लेकिन तार को जोड़ी जमत है। अरे अब जोड़ी जमत है तो ओका खरती का करी, विधना का विधान बदल दी दादा। तोहरे बराबर के हइयो हो, तोहरे मलकिन के डिलिया छोट है, इतना नीको नहीं लागत। अरे अच्छा ठीक है काकी, वो सब बात छोड़ो, ये बताओ कहाँ जात हो? जात रहा ना, राशन कार्ड में थोड़ा नाम गड़बड़ हो गया ना, प्रधान के लगे हम सही करा। तो प्रधान अब्बे बगिया में रहे, अब्बे गया। आओ भाई, चली जाओ, फट दे पहुँच जाओ। अब कहाँ रहे? इन्हीं के लाए नहीं है बगिया घुमावे। घुमात घुमात तो देखे लेके फुर्र ना हो जाए। अरे जाओ तू काकी, तू जाओ। बड़ी मटकही हैं। इनके आदत है, गाँव भर में यह परपंच के हर हाथ में। हाँ, चलो अपने लोग। दुल्हन। का हुआ काकी? कहाँ गए तोरे मालिक? कहूँ गए हुए घूमे उमे। और तार बहनिया? कहूँ गई हुई वहाँ घूमे। कहूँ गई ही घूमे कि वो प्रधान के बगिवा में है। दोनों जने हाथे में हाथ डारे, गटई में गटई जोरे टहरत रहे। का कहत हो काकी, हमें तो नाहीं विश्वास करत हैं। तुम्हें विश्वास नाहीं परत है, ऐसे कहियो लेके फुर्र होई जइहैं। और तोरे मालिको एक ऊपर रह जाई तहार बहिनी, तब जान पइबो। हमार बहिनी ऐसन हइये नाहीं, कैसे विश्वास मान जी बताओ? विश्वास नाहीं करत हूँ तो ध्यान दो थोड़े। अब घरा रहत हूँ तो हम तो नाहीं देखे था उल्टा पुल्टा। कहूँ बहुत जल्दी पता चल जाई, जब अखिया के समनवा देखबो तब पता चली। अच्छा ठीक है, जइहे देखब तइहे देखब, बहिन नाहीं देखे था। और ये पंचायत यहाँ ना करा करो। ठीक है दुल्हन, तब ना विश्वास करवा और कहन देखेन तब बताई देहन, अब माने या ना मानो तहार इच्छा। ठीक है, और का जाओ, बतायो हम समझन तो जाओ। चल देती हूँ ज्ञान बता दे। अरे राम हो, घाम लाग गए। ए मैडम। का हुआ? उठो, मूड़ पिरात है, तब दबाई दियो तो। हमार खुदे मूड़ पिरात है, इनका डकवाड़ से। तोहार खुदे पिरात है? हाँ। अरे भाई, जब हमार पिरात है, तब भाई तोहार पिरात शुरू होत है। तब पिरात है, तब कही तो हम डबोट डबोट ना पाइब, ठीक है? जाओ, जाओ, ना डबोट पाइबो, तब जाओ, तोहार पहले पिराए लागत है, जाओ भाई। अरे बाप रे। का भे जीजा? अब का बताई, का भे, घामे में रहन, मूड़ पिराए लाग, बहुत बुरा पिरात। यह कही था कि घामे में ना जाओ, तब तू मनते हो नाही। अरे भाई, ना जाई घामे में, तब का करी बताओ? काम है हमार वह है, अब खेत हम खरीदी था, हमार वह है काम है खेत खरीदे को बेचे के यहाँ, तब घामे घामे तो देखे जाए परी खेत बारी। चलो ठीक है, लेट लो, हम ही दबाई दी। तू ही दबाई दियो। तब का करी, पिरात है, नाहीं तो दवाई खाई लियो। अब दवाई का खाई ली, यही तनी भर पीरा खती जाई, दवाई खाई ली, आदत पर जाई वह। तोरे बहन से कहेन तो वह गटई दबाए दे, लेकिन मूड़ ना दबाई। हाँ। हाँ, दबाई दियो भाई। तू इतना सेवा पानी हमार करत ही दादा, कुछो मांगो तो तोहार बहन नाही कह देत ही, और जुड़ते तो सुन लेत ही। अरे चलो ठीक है जीजा, कौनो बात नहीं। कौनो बात ना है। अरे उनसे हमार बियाह हो गया, जान लो गलती हो गया, तुहीं से हो गया होत तो ठीक रहा। अब का जीजा मजाक करत हो? मजाक ना है, हम सही कही थे भाई। तब कह लियो। कह ली? हाँ। अरे अब होई गवा तब काव कैली भाई? काव कैली? तोहार शादी बियाह कई के एक दिन भेज दे परी भाई, अलगे चली जाबो। अलगे वलगे हम ना जाबे। अलगे ना जाबो? हाँ। तब भाई हियाँ रहबो? तब? मने हियाँ तोहार शादी बियाह ना करे परी, तू हमरे हियाँ रह के का करबो भाई? ना, हम कहूँ ना जाबे, हियाँ रहबे। तब हियाँ रहबो तो जिंदगी भर ऐसे रहबो बिना शादी ब्याह के? तो कही तो है, कइ लियो। मने तो हमसे शादी ब्याह कइ लेबो? हाँ, तो का हो जाई? अरे मजे में बोल रहे, कहूँ डाइनिया सुन ली तो मारिन डारी तोका। वही न सुन पइहैं, मजे से मजे कही था। अब वही सुन लेहैं तब? ए, जब वो सुनिहैं तब सुनिहैं ना, अबहिन थोड़ी सुनत ही। अरे अबहिन नाई सुनत ही भाई, जो कहूँ जान गई तो मारिन डरिहैं दोनों जन का। कुछु ना होई वही, ठीक है, तू पीछे ना हटो। तो हम पीछे कहाँ हटी थे भाई? हाँ, तो तुहीं से हम करब सदिया वदिया। हमहीं से करबो? हाँ। तो हमहू तुहीं से कइ लेब भाई, हम उनसे बहुत कचान जाइत। हाँ, तो कइ लो, कोनो दिक्कत नाहीं है। तो ओकरे खातिर जुगाड़ करे से हम सोचित है, ठीक है? हाँ। हाँ। तो एक काम करो। का? आवा है नेवता। हाँ। तो नावे उन्हें भेज दी, हम तो चली मंदिर में कइ ली बियाह। कइ लियो। उन्हें कह दी कि तू चली जा नेवता कर। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। हाँ? ठीक। हाँ, अब बताओ ना उनसे। नाहीं, हमें कौन जरूरी है बतावे का? ठीक है, तो तू परेशान ना हो, मोर कुछ आराम होइक बा है, जाई थोड़े खेत का एक ठो देखे का है, देख आई, ओकरे बाद में काल ही नेवता करे जाए का, उन्हें भेज देवे। ठीक है, ठीक। बतिया कह के, ठीक है? तू ई ना बताओ कि कहूँ नेवता करे जाए का, नहीं जान जे। ना, हमें कौन जरूरी है बताओ? ठीक। तू अपने हिसाब से बतवाए ले। ठीक, ठीक। ठीक। अब साली से बियाह करब, दुई दुई मेहरारू हो जाए, गज कही तो रही हैं। इतना उसियारा है, अब एका कहे ना कि रख दियो, लेकिन का बताई, यहीं परा है। ए, का हो? जाबो ना बुआ खिया? अरे भाई, बुआ खिया हम ही जरूरी है कि जाई? तब के जाई? देखो, हमें काल जाए के खेत खरीदे। ठीक है, और लिखवाई ना वो खेत कहूँ दूसरे खाते में चला गवा तो बहुत दिक्कत हो जाई। खदेरू बतावत रहे कि भाई आदमी बहुत लाग हो बाहर। एक काम करो, तुहीं चली जाओ। तो हमें कब्बो भेजते ना रहे, आज कैसे कह रही हो? अरे भाई, कब्बो ना भेजत रहन, आज भेजित है। ठीक है, और का, चली जाबे, निकल खुशबू के लिहे जाए। खुशबू का करे लेके जाबो भाई, पूरा घरे में रहन के वो नेवतवे करे खातिर लिहा जाबो। तो का भवा? का नाई भवा, हियाँ घरे के खाना बनाई, के दी भाई हमें खाना? अरे, अब दो रोज काट लिहो कौनो में। कवन मेर काट लियब, हम दिन भर यार वार बहरे रहबे, और ओकरे बाद में संझक पहुँचब तो जार भूजब अपना तब खाबे। तू अकेले जाओ। एक दिन रहो, 2 दिन रहो, 10 दिन रहो, कौनो दिक्कत हमें ना है, ठीक है? ठीक है, ओके। हाँ, और रुपया पैसा जौन तोहार मन कही, वहीं पैंट टांगा है, निकाल लियो और ले जाओ, ठीक है? ठीक है। हाँ, और टैक्सी से चली जाओ। हाँ, भला कही तो दिहो। तू जाओ दादा, अब तो खुशी हो कि नौता करे में जाए मिलत है हम्मे। कौनो बहाने तू घर से निकरो तो आओ, तब लौट के हियाँ देखो तमाशा। बांध के ऐसे रख दिए। काव? ए, काव सुनी थन? का सुनत हो? काव सुनी थन? हाँ। सुने हैं कि मंदली में शादी कइ लिहे हौ। हाँ, तो कइ लिहन तो? यह कराए रहा बहिनी तू? ओत्ते चलो भाई। उठ जाओ तो हो, खटिया वटिया हम खड़ियाए दी, ना तो तू डरी है, अब इतना आदमी आई है। कवन दिक्कत है तुम्हें भाई, कवन दिक्कत? बताई है कवन दिक्कत है, इधर ही आओ। का भवा? मने यह करे कत्ती कहे ना जाओ, ले आओ। तू का कवन तकलीफ है भाई? हमें है तकलीफ। तू बतवाओ यार, यहाँ लगाओ। का बतवाई? बताओ कवन तकलीफ है, इन्हें पूछो। कवन तकलीफ है दीदी तुमका? तुहैं कहनी कि चली आओ बहिनी, यहाँ रह जाओ। तो हियाँ रह जाओ, कौन अब तो दिक्कत हमार है? मूड़ काट लियो। वह लियो, कवन दिक्कत होइगा तुमका? देखो भाई, शादी बियाह हमरे दोनों जने कइ लिहन है, तू का रहे क तो रहो, ना तो जहाँ मर्जी अपन झोला झंकड़ी उठा लो, चली जाओ। बड़ा बदतमीज है आदमी इससे बाबू ललवा। का बदतमीज है यार खदेरू भाई? अरे एक मेहरारू होते हुए दूसर मेहरारू तू कइ लिहो, हम रड़ुए घूमत रहे, एक ठो हम्मे दे देते तो कुछ हो जा। अबे मार दे उठा के पौआ खपड़िया अबे फाट जाए। मने सारी हमार हो तो तू का कह दे दी हो? अरे यार, तो शादी ब्याह कइ के कहत रहे कि वैसे मने लेके चला जाए। शादी ब्याह कइ दी। तो चला जा, वहाँ तोर तो सदिये करी हम। बरी जाती है ऐश्वर्या राय। अरे तू चुप रहा यार, छोड़ो का। तू का और का कुछ कहा है भाई? हमरे शादी ब्याह कइ लिहन, मन मिला तो मिला, वरना सबसे भला अकेला। नाई जानत रहन कि ऐसन काम करबो ना। अब दुल्हन का रिसियात है, दोनों बहन रह ना जाए के घरा में। अरे तू चुप करो काकी, तू आओ नाची माँ की भाड़ी कूदत हो। तब वही दिना कहन तब नाई मानत रहे हो, अब का चिल्लात हो? तब नाई जानत रहन कि हमार बहिनिया हमरे साथ ही मेर के करी। छल की छल। आखिर कहूँ अलगे करते हो, दोनों बहन एक घर में रह जाओ। अलगे करते न तो चले भरे के रहा। अब ये हमार घर बर्बाद करे नहीं कि ना की नहीं। देखो भाई तू, हाँ, वो बहिन तोहार ना होए, ना मानो और का। तो घर में भले ही रह जाए, लेकिन आज के बाद तो हमें बलकारे ना। हाँ, ना बोलिहैं, बलकरिहैं तोहका भाई, हमरे दोनों परानी आपन बोलब बतुआब, प्यार प्यार मोहब्बत वाली बात। कितना बेशरम आदमी है ई। अरे यार, खदेरू तू पार कइ गा बा, कौनो पता ना है। दलिद्दर कहूँ के। ज्यादा देखो खदेरू भाई, हमें भाव ना बताओ, ठीक है? काकी तू परेशान ना हो, 500 रुपया तोहका दे देबे मिठाई खाए, ठीक है? ठीक है भैया, भेजवाई दे मिठाइया घरे। हाँ, बिल्कुल भेजवा दे, तोहरो घरे भेजवा देबो खदेरू भाई। हाँ, तोहरे मिठाई खाओ, रहो दोनों बहन मिलजुल के करो खाओ। ये सब मिठाई हमें बहुत मिल जाई, जैसे ये कर्मा के नहीं है, कर्मा बारे हम कह डारम ना, तो तार मच्छे नीचे कह डारो, कह डारो हम तो। ठीक है? ए, ई साला आवा है, मार दे, फूट जाबो। अरे मजाक। अरे तू उन्हें छोड़ो। उन्हें छोड़ी? मार देबा, फूट जाई, बताओ। हमार बात सुनो साहब भाई। सुनाओ। हम कइ डारेन दोनों जने बियाह। तोका अगर घर में रहे का तो ठीक है रहो, ना तोहार महतारी बाप तोरे नैहरे ना बैठा है कि तू जाए खुआ रह जाबो। चलो, तोहार मर्जी, जौन करे के जौन कर लियो। तारे कितन हमहू के सथवा जाए सकी था ना, लेकिन तारे कितन न कटिंग ना आए है ना हम। अरे हाँ, हाँ, ठीक है, तू बहुत काबिल है, तू ना बोले बतुआए बस मेहरारू से हमरे, और का, हमसे ना बोले। ये तो हमसे जिंदगी में ना बोली है, इन्हें तो हम बलकारब। तो हमहू ना बोलब। शादी बियाह कइ के हम तो काहे ना बोलबो? भाई, तू उनसे बोलबो तो हम तुझसे बोलब, तू उनसे ना बोलबो, हम तुझसे ना बोलब, अब जा। उनसे तो हम ना बोलब। हाँ, तो ना बोले, जा तू वही रूम में रहो, हमरे ना बोलबो ना, तो तहार तो जौन ना बनी तौन बनाई देबे। हाँ, जाओ, जाओ। ठीक है, चलो, हमरे दोनों जने वही रूम में रहा जाए।